हमार अम्मा, सबका होइ गवा, एक हमहिन अकेले बची हन। आय, हम अकेल पर गएन। हे दइयो, अब तुहिन बताओ कि हम काव करी, हमरो नैया पार करो। का भा दीदी, तू आज काहे इतना उदास बैठी हयू? का भा दीदी, का बड़े जने तुहे कुछ मारिन डांटिन है? नाही बहिनी, हम्मा मारिन डांटिन नाही है, लेकिन सबके होइ गए, हमरे नाही भय। काव सबके होइ गए दीदी, और तहार नाही भय? हे बहिनिया, लागत है कि हमार वीडियो वायरल ना होए, ना तो हम छोट के कपड़ा पहिर सकी और ना हम नाचिन गाय पाई, काहे से हम अतना मोट हन और हमरे नीक के कैमरो नाई है। लागत है अब हमार वीडियो वायरल ना होए। अरे नाही नाही दीदी, तू इतना दुखी ना हुआ, भगवान तोहरो भला करिहैं। हे अम्मा, हे बड़की अम्मा, हे काकी, एक ठो बात बताई तोहरे सबका। हाँ हाँ, बताओ कलुआ, बताओ। आजकल के जौन बिटिया रहथिन, जब तक बियाह नाई भय रहत है, तब तक गाना गावथिन, "हे राजा कइलो बियाह तू मोटा जइबो हो, खइबो मेहरी के हाथे त कोटा जइबो हो।" हाँ हाँ कलुआ, ई बतिया तो तू सही कहो। लेकिन बियाहवा के बदिया ई गनवा बदल जात है, ई गनवा ये मेर होइ जात है, "हे राजा कइला तू काम न कुटा जइबो हो, न होई बर्तन झाड़ू त तू थुरा जइबो हो।" मजा आए ना, मजा आए ना? सही कहन कि नहीं, बताओ, बताओ। हाँ रे कलुआ, बतिया तो तू बहुत सही कहा था। कैसे रे कलुआ, आज तुहे बड़ी मस्ती सूझत है? बताई काकी, कलिहन नया साल रहा और नए साल के दिना जानत हो, अरे नए साल में प्यार का अवार्ड आया है लवर का। हे काकी, लवर का ग्रीटिंग कार्ड आया है। उ जौन ला रहा नासकटऊ, उ ग्रीटिंग कार्ड नाहीं रहा, उ शादी का कार्ड रहा। और जानत हो कि ओम्हा काव लिखा रहा? शादी का कार्ड रहा? काव लिखा रहा अम्मा ओम्हन? अरे नासकटऊ, ओम्हा लिखा रहा, "मेरी बुई की शादी में जुलूल से जुलूल आना।" ई का होई गए? इहो हम्मे धोखा दे दिहिस, नए साल में बियाह करत बायू। यही से कहित है कि पढ़ो लिखो बढ़िया से और बढ़िया से कमाओ धमाओ, तो बहुत जने तोरे बियाहे कइहैं, लेकिन तू कहा सुना मनते नाहीं हो, बस खाली मोबाइल लेके घूमत हो पूरे गांव भरे और गावत हो पतली कमरिया हाय हाय और तिरछी नजरिया हाय हाय। अरे ढकेलू, नया साल आई गए और हर साल के तरह ई साल भी दारू पी के भौजिन से प्यार करेंगे। अरे निबहुर काटू, कौने भौजी से प्यार करबो? अब्बे तुहे चढ़ते हुमुक दीत है, तो केहू से प्यार करे लायक ना रहि जाबो। अरे बड़े जने, कौने भौजी से? अरे उन्हें बम्बैया भौजी से। रुको हो ढकेलू, तोसे हम बाद में बतुआई थे, पहले ये निपट लेई हम। काहे हमार मजा लियत हो भाई तोहरे सब? आखिर भौजी के पदे उहे है हंसी मजाक वाला, तो महन हम कौन गलत कहन बताओ ई? अरे बड़े जने, हम सब तहार मजा नाय लियत रहन, हमहू सब हंसी करत रहन, और तू चिढ़ गयो, रिसियाए लाग्यो। नाही नाही, हमरे साथे हंसी करे कौनो जरूरत नाय है। एक बात तोहरे सबका बताई दी, मर्द जात इतना महान हुअत है, इतना महान हुअत है कि ओकर व्याख्यान कौनो नाय है। लेकिन एक ठो उदाहरण के तौर पर तोहरे सबका समझाइत है, मेहरारू हैं, मेहरारू अपने मर्द के बहिन से कहियो नाय प्यार करतीन, लेकिन मर्द अपने मेहरारू के बहिन से अपने मेहरारू से ज्यादा प्यार करत हैं। अरे बड़े जने, इका महानता नाई, इका लतखोरी कहा जात है। नाई काकी, ई तू गलत कह गयो। एमान हम तोहार साथ न देब, एमान हम बड़के पापे के साथ देब। अब हमरे बात ले लियो, हमरे दिल मा हमरे क्लास के जितने लड़की हैं सब हैं, आरी बगल के जितने लड़की हैं सबका अपने दिल मा बैठाए है, लेकिन केहू कौनो लड़की के दिल मा हम नाई है। तो देखो उनके सबके दिल कितना संकुचित, कितना छोट है, लेकिन हमार दिल देखो कितना बड़ा है। जेकर मन कहे ते सार हमरे दिल मा आए बैठी जाए, जे हमरे आरी बगल से जे गुजर जात है, एक दाई तेका पलट के स्कैन कर लेत है। अरे भगवती गाड़ू नहीं कहे, तो तू कौन नीके हो? तुहू तो लतखोरे हो, बड़े जने से ज्यादा। नाई नाई भाई, एमान हम छगन के साथ दिए। भाई छगन, तू बिल्कुल सही बात कहत हो। मर्द जात इतना महान है, इतना महान है कि ओकर कोनो व्याख्यान नाई कह सकत, केउ बताए नाई सकत कितना महान है। का भैया लोग, सही कही थे कि नाई? अगर सही कही थे तो एक बार कमेंट मा हाजिरी लगाई दिए जायो। हे भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हो तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब किहो। और हाँ भैया बहनी लोग, हमरो वीडियो वायरल करवाए दियो।